का? ऐसे शादी के चलता तार अम्मा बाबू गुस्सइहैं ना? का अम्मा बाबू गुस्सइहीं यार? अरे तब हम मंदिर में शादी करब, मतलब तो सब गुस्सात ना। तू एकदम टेंशन जिन ले, खाली जवन हम कही तू है हमार बात माना। अच्छा। अम्मा बाबू के हम संभार लेब। ठीक बा। तार मलवा का होइ गया? बैगवा में धरे है भाई, मलवा पहने रहबू तबई लागे का शादी करे हऊ। और का? हाँ, तू पहने रहबू ना, पहचान बना रहे कि हाँ, हमने बियाह होई के। सिंदूर नाय है, वैसे बड़ा प्रूफ का हो? नाई, बात प्रूफ के ना हो हमरे, लेकिन डर लागत हो घर जात के। अरे भाई, जिन डर लागा, हमार अम्मा बाबू इतना खराब आदमी ना है, एक दाईं समझाए के बाद समझ जाई। अगर तोरे घरे वाले ना अपनाइए तो हमार का होए, फिर हम कहाँ जाब? एक बात तुम्हें बताई दी। हाँ। हमार माई खुदे चाहत रही हमें खाली कौनो लड़की संस्कारी मिल जाए, जवन हमरे आज्ञा के पालन करे और हमार हर चीज माने, और जौने में हर खूबी तोरे में बटवई करी। हाँ। तब तो घर परिवार तो हमार संभारू लेबू। हाँ, संभाल लेब। बस हमने दोष का हो, बस खाली लव मैरिज शादी करे ही। हाँ, सही कहा। चला, एके दोष दोष ना कही जाए। पंडितो कहत रहन कि सबसे बड़ा भगवान जान ला, तू जान ला, शादी करते सिंदूर तार बहुत बड़ा हुआ। हाँ, चला आवा, कुछ टेंशन जिन ले, अब घर आवत बा, अच्छे से थोड़ा संस्कार में रहा ना। ठीक। ठीक। आज के दिन से कहत है ककरी भर न आवा, ककरी भर न आवा, इन्हने भरतइ नाहीं हन, ककरी झुरान जात। का बताई? ओ हे अम्मा। का दुलहिन? का थई? हाँ। हमार जीत एकदम बैठा जात है। मौसी तियन फोन करे है, मामा तियन फोन करे, अपने नैहरे फोन करे, तोहरे नैहरे फोन करे है। हाँ। कहीं देवर बबुआ के पता ना लागत बा। ना कतौ गहन? ना अम्मा, और जी हमार बैठा जात बा। जुग जमाना जरत बा, जनते हऊ, कौनो मार ओर के फेंक ना देहन अम्मा। चुप मारा दुलहिन, ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा, हमार जीव घबरात है। का जानी कि हमार भैया ढनकत हन। आज 5 दिन होइ गल, समझ ला राती भर नींद ना हमरे आवत है। एक के हमरे देवर, ओहू के पता ना चलत बा कहाँ, बताए के ना ज्ञान कहाँ जाती, कैसे जात है। अरे, अरे दुलहिनिया, हाउ के आवत रे? अरे अम्मा, ई तो देवर बबुआ आवत है, ओकरे साथ एक लड़कियो आवत बा, बैग उग टांगे। तब रे, तब के हौ, एक और त के हौ? अब उहे जनिहे के बा, चला पूछ जा। चला। रुकी रहा, रुकी रहा, अबे आवत है नहीं। रुकी रहा, का जात हुआ, आ गइन तो। अरे बेटवा। ई का हौ? ई का हौ? ई के हौ? बैठा। बैठा बहिनी, बैठा। सरक माई। का माई, का कहत रही? ई पूछत है, ई के हौ? माई रे। हाँ? बुरा जिन माने। अरे बात बतावा। हमके कुछ न जाने, हम ई पूछल चाहत हई, आज 5 दिन बीत गल, तू कहाँ रहला हा? अब तोरे समनवे देखात बा कहाँ रहे। उहा त कहत है, ई कवन मूर्ति लिया के खड़ा कइ देला, ई के हा? अच्छा, रोज रोज हम तोहसे कहत रहे, हम काम धंधा नाय कइ पावत है, दुलहनियो नाय कुछ कइ पावत। अच्छा, इहे नौकरानी लेके आया है का? हे माई। हाँ? नौकरानी ना हो, तोर छोटकी पतोह हो। ई का कहत है? अरे माई, हम बियाह करे है लव मैरिज रे, का भा? ओए हमरे बाप, पाओ, अरे बाप रे बाप। ई का कर देला? अरे हे माई। अम्मा, उठा, उठा, उठा। उठा अम्मा, उठा। अरे हे माई। अम्मा, उठ जा, अम्मा, उठ जा। ई कुल का करत है रे? अरे काहे नहीं करिहैं? तू छोट मोटन कर बेटवा, बेटवा रला दुलारे का, अगैला इहे करम कइके आवे। काहे भौजी तई कुल गलत गलत सोचत है? एक दिन त हमें बियाह शादी कराई के रहा ना, ते अम्मा का बाबा, हम आजे कह ले। अरे नदीगाड़ू, का हमने तोहार बियाह नाई करी? का शादी बियाह होत कि ना? हाँ, तो बस फर्क इतने बा कि हम अपने मन से करे है, तोने अपने मन से करता है। हे माई के करेजवा से पूछ ला, तोहरे बदे कितना सपना सजोए हे रहनी माई, है। कुछ टेंशन जिन ले रे, बहुत अच्छी लड़की हो, बहुत संस्कारी लड़की हो, तोर हर कहा माने। हाँ, ये संस्कार बा, न मुंह ढाके बा, न मुंह ढाके बा, कुछ न कुछ ये ऐसे संस्कार होते हैं। गिर गया, गिर गया गलती से। तनिके सब माई पैर छुई ले। छुए ना आके। छुए हो? हाँ। बोल माई बोल, तोके हमार मेहरारू स्वीकार हो कि ना? हम तो बेटवा इहे सोचत रहे, हम अपने पसंद के जौन सपना सजाए रहे तौन पूर करीत। ई का तू अपने पसंद का काऊ कई न्यायक हमें पसंद ना आइबे? हे माई, जवन तू पसंद सोचत हऊ न, तोहार हर चीज ओकरे अंदर मिले, जवन तू चाहत हऊ कुल ओकरे खूबी अंदर बा। और ई बतावा, गाँव जमाना, पटीदार दयाद सब काव कही, जौन ई करम कइ के आया हा? कुछ ना भौजी, कुछ न कही, जौन हमने करे है ना, बहुत सही करे है। हमके त ना लागत है सही करे है तू। ई भौजी, का तू ना करे हो ने लव मैरिज शादी, तबे तोहे खराबे लागे। देख ला अम्मा। सही कुछ नाई कहे है, एके जैसे लेके आए है, वैसे तू ही हाथे गोड़े लिए के जा। ए माई, अब न लेके जाब हम, एके पूरा सच्चाई बताए है तोरे बारे में। अम्मा, अब हमें लेके रहब। अम्मा, हम बिल्कुल न सुनब तोहार, बिल्कुल ना हम तोहे पसंद करत हई। तू ही हाथे गोड़े लेके जा, हम देखे ना चाहत। हे अम्मा, जैसे कहबू हम वैसे रहबे। माई, एकरे अंदर संस्कार कूट कूट के भरा हो, उतना भाभी के अंदर ना हो। जाई, समय आई तो देख जाई कितना। अरे ज्यादा जिन बोल भाभी, तैं पहले ओकरे अंदर झांक। अच्छा, हम अपने पसंद के करी कूट कूट के, ना ओके पास संस्कार भरा रहत? तोहरे अंदर गया है, कूट कूट के संस्कार लेके आया है। सुन बता, त 10 साल जीबी और हमार मेहरारू 50 साल जिए, अगर हमरे पसंद के रहे तबे त हमने पटरी खाए। पसंद के, तोहरे पसंद के हम सदिये करित, त हम अपने मन से तोहे देखाइत, पसंद बा कि नाई बा। नाई माई, हमें बहुत दिन से हमार सबके प्रेम चलत रहा। हे माई। ना, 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 ना। ई तोहार पसंद हमें बिल्कुल ना पसंद बा। यही लागे तू उठा, चला घर से, गेट आउट, बाहर चला। बैठे के ना तो जा। चला। करे भौजी, पकड़ा हाथ में। करे माई, तो समझदार ना है क्या रे? बिल्कुल ना है, बिल्कुल ना, चला। हे अम्मा, देखा, हे माई, रहाय दे। भौजी, रहाय, भौजी, रहाय दे। एकदम ना। हमार गोड़ मत छुए। पद पद के आए रहे नैहरे से। तू ऐसे उठा। हे माई, रहाय दे। हमार ई छछन जिन देखावत जा। बिल्कुल ना। ओ मत रोवा। हमरे ओर ना, अब आ गई है ना, तो हम मुड़िया काट दिए, हम काट दी है। ई जिन हमार छछन देखावा। बड़का बेटवा 5 दिन से तोहे हेरे में हाथ गोड़ खिवाई ना ऐसा। ए माई, अब बड़का भइयो धीरे धीरे सुनी ना, एकदम अगिया लागे थी, लेकिन शांत होइ जाए। काहे का अगिया तू लगाया? बबुआ, अगिया लग गइला तोहरे बुझाए ना बुझी। हे, सोचत हऊ टेंगरी पकड़ के रो लेबू, त अम्मा के जीत लेबू। ए भौजी, ते ज्यादा बोलत हई। हाँ, हाँ, हम तो जीत ना, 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 ना। बोलीला। हमार गोड़ मत छुए। माफ कर, हमने जौन गलती करे होई, माफ कर माई। ना, ना, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। माफ कर। बिल्कुल ना। निकला हमरे घर जा, से, निकला जा। हट जा। माई, माई, ऐसा ना, माई, मत कर रे। अम्मा, देखा, हमार का गलती है? जैसे कहबू, हम वैसे चलब, जब कहबू, उठा जागा, ऊपर से गलती बा, तोहरे गलती बा, तू हमरे देवर के भरमा ले ले हऊ। तू बियाह के आलू, हमहू आ रे, इतना लाज फान के लेके आ रे, तू का लेके आओ, बस मुंह निकती। चल हटा। नहीं माई, माई, माई। अम्मा का अपन झोला काट ले, भागा, जा। ए माई, हमने खाली एक कोने जगह दे दे, हमने कुकुरो बिलार बन के रह ले। रह लेबे न रह लेबे? हाँ, हम रह लेबे। कुकुर बिलार बन के रह लेबे। आइन कुकुर बिलार बन के हमरे घर में ना रहे के बा। माई बहुत संस्कारी हो, पहले ओकरे अंदर तै झांके के कोशिश तो कर। अरे पहले बड़के बेटवा के बुलावा, बड़े बड़के बेटवा के बुलावा, इन्हने कैसे रही ही, यहाँ आई हैं। आए घर ना, दोपहरिया में के सुतन, हम ना ध्यान देली। ए माई, झगड़ा जिन लगा चाहत माई, हमने के आए थे, जिन बुलाओ, ए बाबूजी, जिन बुलाओ रे। आ जात बाटे, पहले ओसे मिला, गया अपने मन के, हम ओसे मिला कि हमसे मिला, भौजी से मिला, कैसे राय कई के तू इन्हें लेके आया? माई, अगर सबकर मर्जी करे होइत ना, बियाहवन बहुत रे। हम करी तन बियाह। तोने पहले से ना चाहत रहा ना। भाई देखा तोहार भाई का कह के आए हैं। का कह के? अरे! लव मैरिज बियाह। ए! का भैया? कैसे पूछ बियाह करे, बताओ पहले तय। ए भैया, हम अपने मर्जी से बियाह करे, अगर सबकर एमा मर्जी सम्मिलित करी न त बियाह हमने के न होत। तो जैसे बियाह करे, ऐसे राहु के नाम चल निकल ऐसे। नहीं भैया, बहुत संस्कारी हमार मेहरारू बा, देखत हो जेठऊ देख के मुँह ढक लेस। संस्कारी बाटे, माई बाप से ऊपर होइए, भाई से ऊपर होइए, पूछे कहू से तू बियाह कर लिया तू? ए भैया, जहाँ दुई दिल के मिलन होइ जात न, हर रिश्ता खत्म होइ जात है। बियाह कर ले, त ई जान जाए कि हमने से कोनो मतलब ना रहे तोसे। नहीं भैया, ऐसन मत कहा, तोरे गोड़े गिरत है भैया। हमने सब, हमरे परिवार से नहीं, नहीं है। मेहरारू से केहू कोनो मतलब ए भौजी, भौजी। अरे, ऐसे नौटंकी माफ कर दे रे भौजी। चली जाना। ए, तू खाओ। माफ कर दे रे भौजी। हेलो। सुना, का? अगर ई रहल चाहत है ना, कुकुरी बिलरिया नियर एक कोने में कादा परा रही है सब, और हमहन से कौनो मतलब ना। माई रे! हट जा। ए माई! रोवत गावत है, जाए के एक कोने हुई एक माई रे! सुनो, सुनो, हम एक बात सामने चले उठा। ए माई! एक बात बतावा। का माई? इतना जब रोवत गावत हैं, हाँ। अपने पर्सन से ली आई हैं, एक घर दे दे, वही घरे में एक दे बूढ़ा, जान ला। उहे दे दा, कोना एक है ओसारा में का, वहीं पड़ा रहा दोनों खटिया ना के। हाँ, बस उहे। माई, जहाँ कहबी हमने हर शर्त मंजूर बा, बस माई हमने दोनों एक साथे रहाई दे। एक दरे तू सब दोनों जने रहा, किसी से न लेना, न देना, न बोलना, न चालना, किसी से मतलब ना है। तोके मंजूर बा? हाँ, मंजूर। बस हमने साथे रहे चाहिए, चाहे जहाँ फेंक देबी, हमने भुसवा में रह लेब, गाड़ देबी, ओम रह लेब, धरती के अंदर में रह लेब, पताल में रह लेब, आकाश में रह लेब। ठीक बा, रह लेबे, तब तू मार कराओ, हम नौटंकी जिन फैलाए। तो का कही माई, एक बात में कि हमरे परिवार से? हमरे परिवार से केहू से तोके मिले जुले के ना बा, न ले दे के बा, एकदम सत्य। नहीं माई, ई ना होई माई, माई। हमरे परिवार बिना तोने से बोले डोले ना रही पाई माई, मान ल हम गलती करे, लेकिन माफ कर माई। ना, ना, ना। अगर परिवार से मिलके रह के देखा, छोड़ा। नहीं माई, ओके छोड़ब, उनकरे बाद दोनों ना छोड़ब। हमन का अरे बोलबे कुछ। हे अम्मा, देखा, माफ कर दे, गलती हो गया, हम सबका अपनाए ला, हम अपन महतारी बाप छोड़ के आए। माई रे, तोके निक निक साड़ी ले आई बा। हमें साड़ी न चाहे रे बापा, रे बापा, अपन साड़ी रखे रहो, साड़ी रखे रहो। हमें आज साड़ी न चाहे। तो नखून काटे भी तो ब्लेड ले आई बा। अरे बाप रे, मुड़िया काटे में तो काने चक्कू लगे ला। कहिया नौटंकी जिन सुनाओ केहू के। नहाए भी तो भैया साबुन लाए। हमें ना चाहे साबुन तो, और उसे साबुन हम बहुत धरे हैं। खातिर निक निक गहना लाई। माई भी तो निक निक गहना लिया है। अरे हट जा। गहना में तोरे आग लगा, जर जाओ, से निक गहना। बाबूजी, तोरे भी तो कुंडल लाए है। अरे कुंडल ना, हम बलिए पहने, हमका कुंडल ना। बाबूजी, तोकर के तीन तल्लावा झुमकवा देवाई देब। ना, हमका ना चाहिए। इहे कमा कमा देत रहला का, लव मैरिज करत रहला। अरे मनइबे रे? कैसे मनाई? माई रे, हमने बियाह फाइनल होइ गया बा। फाइनल हो गया, जयमाल देखावे आया है। माई, तब हमने बतावत है कहाँ रहे के। कहत है ना। ओसारे में कोने रहा एक बेर। ओसारे में कोने रहा, नजर से हमरे देखाया जिन, न मिले एक बार, न जुले एक बार, ले एक बार, न दे एक बार, एकदम बोल चाल बंद, सब कुछ वहीं कोने रहा, जा। ठीक है माई, जैसे कहबू तो ऐसे हर सन मंजूर बा, चल। चल निकल। हाँ, जा। अरे बाप रे बाप, जवन ना सोचे रहे हैं, सतपुत नतपुत ऐसन होए, घर गोड़ न्याय, ऐसन जिंदगी में नाय भा रहा, केहू नाय केहे रहा, तवन इक्कई न्याय। वह सोचत है माई, हाँ? वह जवन हमरे खानदान में ना बा रहा, वह इक्कई न्याय। कई न्याय, आज ही कई न्याय, बिहान तू कई न्यावा, बिहान हम पोती पोता कई न्यावे, बिहान और आगे बढ़ जाए के कुछ कई न्यावे, हाँ। कैसे खानदान चले, तो कैसे घर दुआर चले? वह मौजूद कैसे रहे बतावा? दुनिया रही बा कि बिलान बा, ऐसे बताओ, ऐसे न गलत काम करत बाटे न। अब चुमार के कोने में पड़ रहा है कि मतलब जिन रखा है, वो एकदम मार खराब बा। अरे हे अम्मा, ऐसे न चली, ये लोग कोने में पड़ रही है तो देख ना जाई। सही कहा था। ऐसा इनका दिमाग लगाई ना हाँ, हाँ। कि खुदे छोड़ के मेरे देवर बबुआ के भाग जाई। बहुत बिल्कुल सही। फिर अपने देवर बबुआ को दूसर बियाह करब इज्जत से, बाजा गाजा से। हम तो यही चाहत है बेटवा हमार हमरे लगे हो जाई, कैसे भाग जात। हाँ माई। माँ शांत रहा, दिमाग हमका लगावे दा। ठीक है दुल्हनिया, चल। चला। लगाइबी दिमाग तबे ना जा, हम तो जीबे ही करा। हे देखा, तू इतना टेंशन ना ले। काहे टेंशन न ले, जब घरे वाले आपन ना हैं तो टेंशन ले ही पड़े। तो अपन घर दुआर छोड़ के आए ना, तोरे भरोसे बाटे। तू टेंशन ना ले, हम ऐसन करब ना, अम्मा के साथे ऐसन करब कि वहाँ अपन आत्मसमर्पण कर दिया, हमका अपना ली हैं। सही में? हाँ। अगर तू ऐसन कह दे तू ना, रानी तोरे अस केउ ना रहा। हाँ, हम करब, हम पूरा कोशिश करब कि अम्मा हमका अपनाए लें। हाँ, तू निक निक काम करा, माई करेजवा खुदे फाट जाई, तोहे अपनावे मजबूर होई जाई। हाँ, हम मजबूर कर देब अम्मा के एकदम से। अगर कुछ हम ये सोचत है कि कहीं माई हम और तोहे माने लागी। हाँ, हम अपन माई बाप, हमारे मम्मी के बहुत ज्यादा याद आवत है। चला, आज से हमने अपने मार्ग पे डट जाई। हाँ, ठीक है। चलो, ठीक है। चलती अम्मा के निक निक खाना बनाई देबे, अम्मा हमरे ऊपर खुश हो जाइए, फिर हमहू का अपन पतोह माने लगे। जो अपन गुस्सा नहीं है ना, सब ठीक हो जाए, कुछ ना होए। शिमला मिर्चवा सड़ा हो। अरे, ई तो सड़ गा हो पूरा। कहाँ रखा जात है सब? चला जाए त पूछ लेब अम्मा से। अम्मा केतना बढ़िया शिमला मिर्च सब्जी बना के देब ना, जिंदगी में कबो खाए ना होइहैं। खुश हो जइहैं, कहिहैं हमार पतोह लायक हो। सबके महतारी बाप गुस्सात हैं ना, थोड़े गुस्सा ना, हमरो महतारी बाप गुस्सा न होइहैं। चला बनाए दी जल्दी से। ए, का होत बा? अरे दीदी, वो सब्जी बनावे जात रहे। तोहे के कहलस ह किचन में आवे के? के कहलस ह? केसे पूछ के तू हेलू ह? केहू ना कहे दीदी, हम अपने आराम से। तोहसे हम का कहे रहे सबके बीच में कि तू ना हमरे घरे से मतलब रखबू, ना हमरे परानी से, ना हमरे सास से, ना हमसे। अरे दीदी, गुस्सा किचन से काहे मतलब रखे हो? दीदी, देखा, गुस्सा ना, हम तोहार सब काम कइ देवा करब, सब खाना। नहीं, नहीं, हमरे करे आवल भगवान देखा इतना नीक के हाथ देले हो ना, हम पूरा काम कइ लेब, तोहार जरूरत नाहीं बा। नाही दीदी, जौन जौन कहबो हम तौन तौन बनाब, जैसे जैसे तू कहबो वैसे वैसे हम बनाब। निकला, निकला। नाही दीदी, कैसे तू छू देलू हो? पता नहीं कहाँ कहाँ से आले, छू देनी। हाँ, के कहलस तोका छुए के? हे दीदी, पता ना कहाँ से ना आई, देखा। हे भगवान, इहो खराब हो गल। हट, छी। चुप मार के चली जा, चली जा, उठा, हटा, जल्दी हटा। दीदी, देखा, ऐसे न करा दीदी, तू केहू के बिटिया हो, मऊ केहू के बिटिया। अरे, तो हम बिटिया आई तो बियाह के आइल, तोरे नियर भाग परा के ना। जो कुलच्छनी, जो, भाग, हमरे देवर के लिए, भाग। हमरे देवर के अपने बस में कइ लेले बा, ओकर मति मार लेले बा, और यो हमन से नाता रखे आइले, हमका ऐसे नाता ना रखे के है। कुल हमार छू छा देले, चल के फिर से माजे धोए तब ना। का भो? ए, का भा? तोरे घरे वाला हमको ना अपनाइए, तोर भौजी हमको किचन से भगाए दे। अरे पागल है का, किचन से भगाए दीन? इतना जल्दी हार ना मान जात, काहे ते पगलात है? का करी हम, बतावा, कैसे मनाई? इतना करते हम केहू के बिटिया है ना इतना। अरे केहू के बिटिया हो तो हमहू के पता बा, जानत हो, बस हमने खाली इतने गलती बा, हमने लव मैरिज। चुप रह अब ना। अब हम अम्मा अपने तरफ प्यार जतावे खातिर हम अब कुछ और करब, कुछ और करब। तो महू चाहत है, इतने जल्दी हार जिन मान, कुछ और कर। हाँ, अब हम कुछ और करब, कुछ ऐसे करब ना कि अम्मा एकदम से हमका अपन पतोह मान ली। हाँ, वह महू चाहत है, तो ऐसन कर, अम्मा अपन पतोह मान ले। हमहू कुछ ऐसन सोचत है करी ना, माई हमें फिर अपन बेटवा कहे लागे। हाँ। ठीक है। ठीक बा, जा तू पहले अम्मा से मिल के आओ, तू जावा पहले, थोड़ के गुस्सा शांत भरे, फिर हम जाबे। ठीक। ठीक। हम जाते हैं। हाँ, जा। और रोवा जिन कर हरदम। नहीं। हमने पूरी उम्र लगत रोते ही जाएगा। नहीं, रोब ना हम। हाँ। को हे अम्मा। का? ई बतावा, ओकर कैसन मजाल कि उ हमरे किचन में चली गई है? का गई रही, कुछ करत रही क्या? और का, शिमला मिर्च लेके चक्कू से काटत रहनी। हाँ, इनका हम मना करे रहे कि हमरे परिवार से, हमरे खाना से, हमरे पानी से, कौनो चीज से मतलब ना रखे के। एन गए रहे खाना बनावे। इन्हें तो कहे रहे हमसे सस मतलब जिन रखू। कौने मिठाई पास गए रहे, खाना बनवाए रे? अब पता नहीं काहे कहे रहे तोहके कि हमरे फुआ के लड़की से बियाह करवाए दा, बाकी नाहीं सुनू तू। खोज हम नाहीं सुने, हम तो करवासी रहे, जब बिचो में भाड़ होई तो का करी? वह तो बिना पूछे जांचे, अब का केकरे दिल में काव चलत बा, केकरे दिल में काव चलत बा, के जानत बा? हे अम्मा, कौनो दिमाग लगा के एके भगावे के बा। अगर तू ना दिमाग लगा के भगा देबू ना, त अपने फुआ के बिटिया से बियाह करवा देब देवर का। अबहीं तक उ कुंवारा बैठी बा, इनसे प्रेम करेले मने मन। हाँ, हाँ। हाँ, तब बियाह ना, जब से जान गईले ना, हाँ, हाँ। एन भगा के लिया हन, उ रोज जहर खाए के कोशिश करत बा, रोज फुआ मारत बा, "नाही होई बियहवा, होई बियहवा।" इतना दिहीन अम्मा, इतना दिहीन ना कि घरे में रखे के जगह ही ना रह जाई। सही में दुलहिन? हाँ। कौनो जुगाड़ लगावा दुलहिन, ई हटाई के ऐसे मलिच्छिनिया का जानी कहाँ से आए, हमरे बेटवा के पीछा परी बा। छोड़त नाई बा, तोहरो बेटउआ तोके हमेशा पीछे पीछे लाग रहत है। हमार बेटउआ हट जात ना, त भाग जात मलिच्छिनिया। हे अम्मा, कौनो जुगाड़ लगावा, अपने बेटवा के हटावा, तब एके हमन मार के भगाई। हाँ। अरे दुलहिन, तोहई कौनो जुगाड़ लगावा, तोहई लगइबू त लगइबू, उ मलिच्छिन तबई हटे। सही कहतू अम्मा। हाँ। हमई के जुगाड़ लगावे के पड़ी। चला थी जुगाड़ लगाई, हाँ। उनका भगाए के मानवे। हाँ, हाँ। हाँ। ई मलिच्छिन मेरे बेटवा के पीछे परी बे। ओकरे बुआ के बिटिया से कइ लेइत ना, त इतना देत लेत, इतना देत लेत, हमार घर भर जात। ई मलिच्छिनिया जैसे जाए ने, वैसे एके हटाई, हटाई त जरूर। अरे। आज चाहे जवन होइ जाए ने, माई के हम अपने मनाए के रहब। चली देखी माई हमार का करत। हे माई, लावा दद ले जाई पिसाए लिया, ये आटा खतम होइ गवा ना। हट जा, हट जा, तू रहत पिसावे के, तू रहत हमें माई कहे, तू जा। हमार माई तू हऊ, लावा हम ले जाई पिसाए देई। एक दाईं कहि देहे, जब तोहार माई होई त हमरे कहे में ना रहता। तू जा आपन पिसावा। अब हमार तोहार न माई, न तुम्हार बेटवा, तू रहत हमार आटा पिसावे। नाई माई, हम पिसाई देई, तोहार गोड़ और तोहार पीठ फाटत ना। हमार मन कहे हम खाब, ना मन कहे वैसे ही रहब। जब तू हमसे अलग होई गया, हमसे बिछुड़ गया, त बिछुड़ गया, अपने मन के होई गया, त होई गया। नाई माई, हम ले जाते पिसाई लिए। कहत है तू रहे दा। नाई माई, तू कुछ जिन बोला। ना, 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 छोड़ा। काहे पगला ना, हमें दे पिसाई लिए जाए ना। कहत है, छोड़ दा, छोड़ दा। हमार गेहूं आटा ना छुए क तोहैं। तू जा अपन देखा। माई, तू काहे ना समझत हउ, हमन ले जाए दे। ना मानत है, ना मानत है, जब एक दाई कह दिहे, कह दिहे। माई, तू केतनो करा, हम लेके जाब पिसावे। नहीं, ना हम पिसावे। ला माई, हम ले जाए। माई, हम पिसा के लेके आए। ना मानत है, बार बार मने कहत है, तू हमार गेहूं जिन छुआ, जिन छुआ, जिन छुआ, जिन छुआ। झूठा ही परेशान करत हैं, हम पिसाई, हम पिसाई, हम पिसाई ले, जा तू। चाहे जवन होइ जाए न, लेकिन अपने माई के मनाए करा। चाहे जितना मारा तू, चाहे जितना गरियावा, चाहे जितना डांटा, लेकिन एक दिन न तोहैं अपने प्रति माया देखाए करब। ए दुलहिन। का दीदी? कहत है ना कि जवन हमने गलती करे, तोहे गरियाए, मारे, भगाए, हमेशा छिच्छी छिच्छी करे, तो हमने के माफ कर दे, बहुत बड़ी गलती करे। अरे नाहीं दीदी, ऐसे ना करा। तू बहुत अच्छी हऊ, तोका अपन देवरान हम मानत ही अपने दिल से। अरे दीदी, आपके ई सब बड़प्पन है, इतना बड़ी गलती। सब गुस्सात है, एकरे मारा हम कोनो आप सबके बात दिल पे ना लेहन। सबके महतारी बाप भाई भौजाई गुस्सात हैं। उहा तो तोहार दिल पे ना लेऊ, तब तो हमन के दिल पिघलाए लेलू। कहत है। हाँ दीदी। एक तोहसे बात करत है। का दीदी? देवर बबुआ ना तोहरे से पहिले ना कहीं और उनकर चक्कर चलत रहा। नाही दीदी, ऐसे ना हो। तू नाय मनबू, हम जानत ही तू नाय मनबू। तू इतना उनसे प्रेम करेलू कि उनके बदे तू अपन घर दुआर तक, अपने माई बाप के सबके छोड़ के आ गेलू, यही से तू ना मानत हऊ। बाकी अब कहे में त नाय बा, बाकी अपने आँखी देखबू, अपने काने सुनबू तब समझ में आई। सही में दीदी? हाँ, जब एक कनवा से सुनबू ना तब तोके समझ में आई। उनकर हम बहुत सबूत रखले ही, बस सोचत ही का देखाई, तोहार दिल एकदम फाट जाई। नहीं दीदी, ऐसे ना कहा, हमरे बहुत बहुत दुख होता है। अब परिवार पाए के हम उनका छोड़ब, जानती है, अब तोर सब अपना छोड़े के हम थोड़ी ना कहत ही, हम कहत ही भाई जान ला तोहार आदमी कैसन है, कैसन ना है। कल के जाके कहीं बाल बच्चा हो गए तो तू फंस जाबू, तो तोहका छोड़ के कहीं ओका लेके उड़ जाए तो तू यहीं रह जाए हिलावत। सही कहती है दीदी, चला ठीक बा, का हम उनसे बात करब। उनसे बात मत करू, ई कुल कहू मत कि तोहार भौजी आके कहत रही। माई, नहीं तो जैसे हम जानत ना हन कौन चाल चलत यहाँ दुनो सास पतोह मिल के। और बूढ़ा ना, बूढ़ा देखत ही ढेर दिमाग लगत है इनका, तो हम मनाए के रहबे, चाहे जौन हमका करे के पड़े। और इन जौन झगड़ा लड़ाई जाती है ना, 5 साल से हम बतलाती, का हम न जाने का कौनो लड़की से बतलाती, तो बताती हैं लड़की से बतलाती, झूठ है का। अब तो झगड़ा लगाए दिले है दुनो मिला में, खूब झगड़ा होई। और जब झगड़ा होई तो ना खुदे छुट्टी छुट्टी अपने में कैली हैं कपार फोरौअल। तब ई छोड़ के भाग जाई तो अपने देवर बबुआ का ना खूब नीक से बियाह करब और खूब दहेज मिली और लिया के गाजब। और का। हे अम्मा हे। का दुल्हन? कहत है ना, इतना भयंकर झगड़ा भिड़ाए हैं, बाकी देखत है दुनो में फिर झगड़ा नाई भयल। हाँ। हाँ, अब का करी? हे अम्मा हे। का? आई हैं। एक ही ये आप खातिर साड़ी लेके आए, हम सोचन कब दी। अम्मा। काहे अम्मा फेंक दो साड़िया? हमें तोर साड़ी न चाहे। हे अम्मा देखा गुस्सा, हम आपके लड़के बच्चा है, आपके बेटवा के शादी बा, हमार पतोह वही तार ले रखा। का तो हम बियाह के लिए है क्या? आई हो साड़ी देवे। आइने साड़ी पे भुलवावे अम्मा। हाँ, वह देखा। आलू साड़ी भुलवावे। तू हमरे सामने जिन परू, हट जाऊ। तोहे ना रहे के बा जानू कि ना हमरे घरे। हे दीदी, देखा, चला तोरे रंग ना लगा दी। हे अम्मा, चला रंग ना। अरे, मुँहा में पोतल अपने रंग ना, हमन के ना रंग ना लगावे के। ले तू ले ले। हम ना ले साड़ी। हट, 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 हट। तोर साड़ी केथा लायक बा? साड़ी पहलू भुलवावे। हे दीदी, देखा, हमार गलती का है? इतने खाली हम लव मैरिज करे ही, और कौन गलतियाँ हो हमार? लव मैरिज तो ये काल है। अम्मा, दीदी, यही लव मैरिज की वजह से ना हमरे देवरे के दहेज ना मिला है। काव लेके आयल हऊ? बस शकल निक के लेके आयल, शकलिया लेके का हम अचार डालब? हे अम्मा, देखा, ऐसे ना हम न मत छू, हम मत छू। पहले अरे, अरे, अरे। मारा अम्मा, मारा के, कैसे जाई, कैसे जाई? अम्मा, मारा, मारे के भगावे के बात ना करा, यही लागे मार के भगावा, यही लागे। भाग रे, भाग, भाग, भाग। मार, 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 मार। मारा, मार। जा, जा। माँ मना करते नहीं कि फसरी लगा दी इसे। जवन, मर जा। मारा, मार। मार, मार, मार। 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 आई है हमरे बेटवा के पीछे ना छोड़ा। हे माँ, चला, चला, भाग, चला। हे माँ, आज ओकर मर्दा आज हमन के मार दी। भागा, भागा, भागा। ए भगवान, लव मैरिज का इतना बड़ा पाप होता जेके सजा इतना ज्यादा मारत गरियावत जाता। हम काव करे इनके सबके? खाली दहेज ना दे हमार महतारी बाप, और काव? इनके सबके सेवा करत है ना। कहो हे अम्मा। का दुलहिन? ओका तो हमनी बहुत मार देली है। खूब मार दे है, का इतना मारे है कि ओकर हाथ गोड़ कुल पंचर हो गल होई, कुछ काम उम नाई करत होई। का जानी, गिर त गई रही, पता न उठी कि नाई। हे अम्मा, कहत है ना, अब देवर बबू आ जइहैं ना, तो समझ ला कि पहाड़ उठा लिया, हम लोग जिए ना दिहा। ना जिए दे। ओकर हाल देख के। चल तू, हम ना फोड़ तोड़ ले हाथ गोड़। कह दे हमन के बरने गिरा के मारे बे। हे अम्मा, हाँ? हाथ गोड़ मत तोड़ा फोड़ा। हाँ? गरम पट्टी हम रख ले, एकरा बेरी गिर गरली ना, हाँ, हाँ। वह गरम पट्टिया उठा के रखे है। हाँ। ले आवत है, अबे बांध दा हमका। और कह देबा, "हे देवर बबू, हमका मारे भी, हमका खुदे मारे बा।" हाँ, हाँ, जा लेके आवा। ठीक है, यहीं बैठा, अबे लेके आवत है। हे अम्मा, हाँ? देखा, गरम पट्टिया मिल गई। अम्मा, तोहके बानी कि अपने के बानी? ले, तोके हम बांध दे। हाँ, अम्मा, बांध। पल भर मारे बा। हाँ। हाथ गोड़ तोड़ ना, इस मार के तो ना, मन रह गए। हम ताने के घरे के वैसे ही उन हमका जरत है। हाँ। और तोहके बांध देब त हमके सोचे कि हम ही मारे ही ओका। बांध हमका। हाँ, अम्मा, बांधा। बांध द। अरे काल गुजार घरे में आई बे ना, काहे के आज ऐसन हो? हे अम्मा, तनी जल्दी करा, नहीं अब देवर बबुआ आ जइहैं ना। अरे बहिनी, जल्दी करा, जल्दी करा। अरे राम हो राम, जिनगी माटी बा, इन्हन के साथे मारे हुआ, मरवाए हुआ, अब कौनो बात बा ना। काऊ मारे बा अम्मा, हमने खुदे ओके दबाए के मरली इतना कस के कि ओकर सांस ना ले पावत रहले, पता नहीं मरू गए, लेकिन जे तो देखऊ ना गए है हमने। देखऊ ना गए। जाए दा, ससिया रचको रचको चल। कतौ से, कतौ से आवत होए। अरे काऊ कही हम, अरे समझ में नहीं आवत है। कुछ ना कहा, चुप मार के बस सुनू, कहे के ना जरूरत बा। बेटवा तोहार। हले, हले, खोस, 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 पहाड़ आवत होए। अरे ए अम्मा, हुआ देखा आवत है। आवत है स्कूटी से। हाँ? हाँ, वाह, स्कूटी से आवत है ना अम्मा। बस कर, बस कर अम्मा, कस के बांध देबू तो सच्चो को पिराए लगी। ठीक बा अम्मा? हाँ, हाँ। हाँ, वह आवत है। मेहरारू क हमरे जिंदगी में ने एकदम पूरा जान ले झंझटई लिख्या बा। ओके बजारे से ककरी लिया है, चली दे दे खाई ले। अरे, कैसन माई होई हमरे रोवत होवत हईन हो? चली देखी ते। अरे, अरे अम्मा हो। अरे बाप रे। सब का करी? अरे अम्मा, करिया यहाँ टूटल बा। का भरे माई? ये माई का भरे? अरे तोहर मेहरारू से हमारी घात। अरे राम हो। अरे देवर बबुआ, दवा तोड़ना है। अरे माई रे माई। अरे भौजी, कहाँ पट्टिया बनवाई है? अरे डॉक्टर, अरे देवर बबुआ घर ले डॉक्टर तिहान। ये पट्टी बान्हा ना, एम्बुलेंस से छोड़े ना। एम्बुलेंस आ गया है? हाँ। अरे मेरे में कहाँ बाऊ? अरे पता नहीं कहाँ सजत बजत बा कि का करत बा। मारे से। हमार पजड़िए टूट गई बे। अरे बाप रे बाप। अरे मोरी माई, अब कैसे हम खनवा खाई? माई, ओकरे ऊपर हम बहुत विश्वास कर रहे, तोने हाथ गोड़ तोड़ दे। अरे मोरी माई, देखा फूला था, फूला था। नहीं, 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 रुका, मुझसे मिला था। अरे माई, ओके लिया रे, खीरा खाए भी जा। जा खियावा खीरा। अरे वो ना, वो मार के कूट के उन्हें धनिया बनाई देत है, हींग जवाइन। तू ओका खीरा खियावा, वो हमन के कीरा नियर कुछ ना हुआ। अरे बाप रे। भौजाई, हम ना जानत रहे, ऐसन कही दे रे। ए रे, तू अपने मन का बियाह करे हुआ, हमने कुल जन के भूजत बाय। अरे हमरे माई। अब तो बिना हाथे गोड़े कह दे, सब का करी। अब कैसे अम्मा कपड़वा धोई, कैसे खनवा बनाई? अरे नहीं भौजी, ठीक आबी फिर। एम्बुलेंस छोड़ के जाए फिर। अब भौजी तो निपुर के चल जाई हैं। नहीं भौजी, जाबी न त मरबी न, टेंशन जिन ले। अम्मा, तो फाटत है। देवर बबुआ, कहे रहे यही खातिन कि जो अपने माई, बाऊ, भाई, भौजाई के नाई भइल, उ तोहार का होई, हमार का होई, कोई के ना होई। बात तै पक्का सही कहा दई भौजी। तू अपने माई बाप के ना भाई, तमार का होई, तोर का होई। अब चलत है, उन्हें हम बताई। अम्मा, देखो दिमाग गजब लगाए ना, गजब रोइले है अम्मा। चला, अब दिमाग लगाए है। करे हे, ए! ककरी लिया रे तोहे खाए बिदम, तोहार चाल बा खाए लायक ककरी, हैं? हम काव कह देहन? बोल जिन, काव कह दे? कब से तो इनका लखत है का? अरे हमार बतिया सुना पहले, काहे मारत है हमका? बात तो सुनाई जाए ना, कम करेगा। काहे मारी रे? अरे हम केका मारे? हाँ? केका मारे है? कहो तो केका मारे है, हाँ? हमार बतिया सुना पहले, तार माई, तार भौजी। केके मारे है? तार बतिया सुनाई लाए ना बा। अरे तार माई, तार भौजी, हमका नहीं तो हट भौजी, खत्म करो ये। जिन मार। हट भौजी, हट जो। ओ, चलो के। छोड़ दे, छोड़ दे। हट भौजी, हट जो। आज मैं के खत्म कर दूं, हट, कैसे तोने हाथ लगाए? हम तार भौजी, तार हट जो। हट माई, हट जो। जिन मार। हट माई। हट माई, का खाई? अरे छोड़ दे, देवर बाबू। अरे हट दे। हट जो। बतिया सुना पहले। बात ना सुने ले, का होई? तार माई, तार भौजी हमका। हट माई, हट जो। जाए दे, जाए दे, छोड़। भाभी, आज से कर और हमार रिश्ता ना रह गया। लव मैरिज ही खत्म हो गया। ए, नहीं, आज हम तोहरे ओरी रहब, तोहरे बनाया खिया हम खाब। कह ना। नहीं। अरे माई, हट। ओए, ओए, हट जा। हट जा, हट जा। अरे बाप रे। हट, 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 मरे दे। हट जा, हट जा, हट। अरे बाप। हट, भाग जा से। मर गई का? चल, चल। बतावा, जेकरे भरोसे हम अपन महतारी बाप, अपन घर दुआर सब छोड़ के आएन, आज उन्हें हमसे रिश्ता तोड़ लेन। हम कैसे जी? अब केकरे भरोसे जी? अब हम ए दुनिया में न रहबे। इनके भरोसे हम अपन महतारी बाप, भाई बहन सब छोड़ के आएन, इनहू हमार साथ ना देन। हम केकरे भरोसे रही अब ये दुनिया में? सारी बालू लड़किया छीटिन आए हैं, कहे सुने में कुछ बा नाय। ये अम्मा। का हो? ये बतावा। हाँ। लौकत नाय बा, कहाँ बा? कहाँ गई? ये अम्मा, लौकत ना बा, जब से झगड़ा लड़ाई भल बा तब से लौकते ना है, कहाँ गइल, किधर गइल, समझे में ना आवा। घर में ना देखो? घर में तो नाहीं देखी। चल देखी। चल आवा देखी तो कहाँ गइल। आवा। कब से हम हेरत, मिलता ही ना है। चल देखी, चल। अरे मोरे बापा हो बापा, सारा घर हेर आवत है। हमहू गए दलानी में हेरे, किचने में हेरे, छते पे हेरे, कहीं ना मिलत बा। पूरा घर खंगोर न्याय, दुआर, मुहार, अगवार, पिछवार, कतौ पता ही नाहीं चलत कहाँ बा। चला देखी, चला देखी। हुआ देखा, कैसन सोई पड़ी बा, ये दुआरे आके सोई पड़ी बा। हमन घरे घरे में हेरत ही पिछवारे भल जाए के, और दुआरे सुती बा। ताऊ रे, चल, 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 कैसन आज सोई बे? अरे, अबे देख रे, का भरे करे। अरे, का भयल सोई बा? ए अम्मा, अम्मा हो, हाय देखा, जहर खाई लेले बा। अरे बाप रे बाप, मर गई अम्मा, मर गई तो। अरे राम, अब का करी? अब का करिल जाए, अब तो फंस गई। अरे मोरे बप्पा रे बप्पा, अब तो हमरे समझ में नाहीं आवत राम, अब हम का करी? अम्मा, अम्मा के झूठा मूठा लकड़ा लगा। अरे बोलाव रे बेटउआ के। अरे अम्मा के जियरा नाहीं बा। हे देवर बबुआ। दौड़ बोलाव रे, दौड़ बोलाव रे। हे देवर बबुआ। का रे? अरे देख का होई गे रे, अरे माई रे माई, अब का होए रे? देख का होई गे रे। ढेर मार गला ना, खाली मत मारा, बाकी नाहीं तो माना। अरे मोरी माई, अब का करी? देख का होई गे रे। अरे माई, ये तो खत्म होई गे रे। अरे मोरी माई रे, अरे बापा रे बापा। जिन मचाओ हल्ला, जिन अरे बापा रे। हम लागत वो मार दे ना, वही कुछ। हाँ। पहले से, हाँ, देखावा। का हो? यार, खाई ले ले बा। आई माई हो। शांति से काम ले, घर गांव वाले देखत है पूरा। सब पन्ना उन्ना लेके बैठी रे। देख भैया, देख रे। मर गई ले। बोल जी, शांत। मेरे प्रिय पतिदेव जी, मैं आपके परिवार को हमेशा मनाती रही, लेकिन आपका परिवार मेरा एक भी नहीं सुना और मुझे लास्ट तक प्रताड़ित करते रहे। मैं जो कुछ भी कर रही हूँ, अपने पूरे होश हवास में कर रही हूँ, इसमें आपका कोई गलती नहीं है। पतिदेव जी, मुझे सबसे बुरा तब लगा जब आपने मेरा साथ छोड़ दिया और बेगुनाह अपने माता पिता के साथ हो गए और अपने भाभी का सुनने लगे। जब आप मुझे मार रहे थे तो मैं आपको बीच बीच में कह रही थी कि पति देव जी, मेरा भी सुनो, मेरा भी सुने, लेकिन आपने मेरा एक भी नहीं सुना। आज मैं जो कुछ भी कर रही हूँ, अपने होशो हवास में कर रही हूँ। मैं दुनिया को अलविदा कह रही हूँ। और उस दिन मैंने आपके भौजाई और माँ को नहीं मारा, लेकिन आप बिना सोचे समझे हमें पीटने लगे और आपकी माँ और भौजाई ने झगड़ा लगाया था। हाँ बेटवा, ई तो हमार सब गलती है। गलती नाहीं रहा। हम सब दहेज के लालच में एके मारे रहे हैं और अनेरे बनाए लेहे रहे हैं। देवर बबुआ, हमार कौनो हाथ गोड़ नाहीं टूटा बा, ई तो गलती से पट्टी हम बान्हे रहे। हमार गलती बा। अब तो का होए बताओ, अब तो हमार दुनिया उजर गई, अब तोने माफी मांगे का होए? गलती के है भैया, गलती के है आज। अरे अब गलती करे का होए? देवर बबुआ। अब माफी मांगे का होए रे? अब माफी मांगे का होए? अरे माफ करे देवर बबुआ। अब तो हमार दुनिया उजर गया है। अरे राम हो, पहिले से के हमने अपना ले होई तो काहे कुछ होत। पहिले से हमने छी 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 के रहे। आज से ते हमार माई ना है, आज से ते हमार भाभी ना है। आज से हम तोने साथ छोड़त है, अब दुनिया में ना रहब हम। हट जा, हट जा, हट जा, हट जा। अरे माँ, अब हमें ये दुनिया में ना रहे के बा। सब कहत हैं ना, माई और बाप जिंदगी का आधार होत हैं, लेकिन आज हमार माई हमरे जिंदगी का आधार ना बा। काहे से उ हमरे जिंदगी के बारे में तनिको ना सोचेस कि हमार बेटवा जवन हो, उही के देख के जियत। हमरे बारे में तनिको ख्याल ना करेस, हमरे बात पे तनिको विश्वास ना करेस। हमार उ भौजाई भौजाई ना हो, नागिन समान हो। आज से हम समझ ले, हमरे दुनिया में केउ ना बा, हमें दुनिया में ना रहे के बा।